या देखो सार लोग का, खाए खाए बलबलान है, भैंस बांधी, टाइम होइ गए कि नाय का हौदी पर बांध दी। यह बैठ के सार का करत हो? मने नेबुआ ले रहा। अब भैंसिया, ही कैसा जी? भैंसिया ता दादा बनिए, हौदिया पहिया। अरे दादा कैसे बनिए? दादा गाड़ी से पुत्ती बाढ़ा है। पुत्ती बाढ़ा है, चाहे जौन बाढ़ा, पहले बात सुन हमार। फोन आए रहा, तहार बरदेखुआ आवत है। अच्छा। और जाए के क्रीम पाउडर लगा लियो सार, आधा बियाह था तो यही मेरे कैंसिल होइ गए। तब का करी, जब भगवान करिया कह दिन, तब कौन मेरे क्रीम पाउडर लगाए उज्जर हो जाए? और बिलान दसवा से कह दो कि जाए के पूरा सर सामान ले आवे। हाँ, और दुल्हनिया फिट ही बप्पा? अरे बस देखबे करबो, चलबो तब का हुआ, पहले फिट ही। हाँ, ठीक है, जाए। हाँ, जाओ, हम रखाई तो जा, कुल काम कर लियो। ठीक। जीव के सांसत हमरे है, बताओ, एका बप्पा के देखे के चाही कि हम देखी? परदेसे रह गए, बच्चा दियत नाई जिंदगी में हम देखे कौनो जानवर का, खुरियान तो ही लागत है। अब बताओ बे, हाथे भरे। का कहत हो बैठा थी? इहे बझाए दीनी बप्पा, खुरियान ही। अरे तब खुरियान ही तो तू पिछवा बैठा का करत हो? तब का करी पिछवा? अब बप्पा तो बझाइन कैसे जब अचार रखा हुआ था बप्पा? अचार? हाँ। तब उन्हें बुआ जौन लाए नहीं रहा। हाँ। वो जौन है झुरवा रहन घमा। हाँ। साथ के धर दी। हाँ। तब आए वही। नेबुआ कह दे बड़ा बड़ा ले आवा करे, रतिया हम सोई तो दोनों हाथों में लिहा रहा करी। अरे तो नहायत कल दुगहा रहबे सारे, बिहावा हमार हो जाए तो ओकरे बाद और बियाह फिट होई, तब अपन नेबुआ चोराए। तब तक लिहा रहा भथवा मा। तो मने नेबुआ तू का पइबो भाई? पता नहीं कौन तहार सनमा हुए कि होबे न करे वही। फिट है मामला, बप्पा है जनाई नहीं अब्बे। हाँ। कि जा बिगाड़ू पाउडर वाउडर लगा लो मुँह मा। अच्छा। ते करिया नहीं पड़ जाइत है, आवत है लौट जात है। हाँ, हाँ, ओकरे चलते तहार 30 ठो ऐसे कैंसिल होई। कैंसिल होई गए। हाँ। तो अब की पक्का बात कही नहीं। बा, मजाक करत रहे बप्पा यार, ये सब ना मजाक करो, ले आओ, राखी ले आओ, इसे कुल नहीं तो अब कुल छिछिया लिया तरह। राखी पाती नाई जइहे बिगाड़ू लावा, ई नाई ले झाल बढ़िया, अब दिया ही मैं यहाँ। बप्पा जनी है, का बोल तब तो शादी का है बात करत हो, मजाक वाली बात है तबू। का मजाक वाली बात है? अबे चौथे रोज बप्पा खुद मजाक कीन हमसे। का कह रहे? कि तू और पहले कह दी था, उनके होबे न करी। मने माझा पोर के हुआ था अपने माँ? त अब वह तो मजाक होई तो किहिन। मजाक ना किहिन, एकदम सीरियस कह रहे। अच्छा। हाँ, कि बिगाड़ू जाओ फिट हो और बिलान दास का कह दो जाए सरसामान ले आवे। काव काव ले आई? अब पानी धनी काव काव मिलत है? अरे बिस्कुट ले आई पार्ले जी। हाँ। छोटा वाला 5 का है। छोटा वाला 5 के नाला बेइज्जत करा दे, बोलो उठ गया अगर बिलान दास, तो अब की ठीक नहीं हुई। हाँ, फिट सामान लायो कि खाए पिए, कहाँ हम हर गए ना इज्जत मिला हम में। तब मने कलाकंद ले आई। अब कलाकंद ले आओ, जैसे साहब बैठी जस ले आयो। हम का करे जे का कुल का है। ठीक है, तब जब तक तब तुम्हें देखा ही पड़ी। हम देखे तो जाओ, तू लेके आओ पट दे। आ, एको बच्चा मरे ना पावे भाई। अब जब मरे पेटवा में से निकली है तो हम जिंदा कर लिए रे। हाँ, तो बहुत हिसाब किताब से दर दवाई काम होई, सुई लगवाए को बताए, वहीं से हम ले आए। सुई फार ना ला कोई, पहले पौधा हलवा का पानी दे वाला व्यवस्था करो। अरे भाई, पे काल का दर्द ना उठे करे तो सुइयो तो लगवाए पड़ी। हम सुई धरे लगाए देब, जाओ तू। हाँ, तो लगाए। हाँ। पता नहीं कहाँ सार लोग चला गए, बताओ, कोनो बर व्यवस्था ना है, वही वाले हैं, टाइम होइ गया है। तना हरामी लड़के हमरे पैदा होइ गए हैं। बप्पा। हाँ। देखो फिट लागित है। सार करिया करे चश्मा लगा का ओकर लुटाऊ सार। यही तब खातिर कहाँ सार के चश्मा है? तो उधर का चश्मा ना लगा पावर रहे हो। ओ सार लेके बिलान दसवा। अब क्या जानी कहाँ हमार मिठाई लावा धरे है, नहीं मिलत है। तू सार लोग ऐसे बेइज्जत कराओ तो हम हाँ। अब दे तो उन्हें पटक के मारी छम सार का। वो चाहत है कि बिगड़ो बियाह ना हुआ। आप आए ना। सामनवा का भेरे? सामनवा धरा है ना। लइका। अरे तब आवे तब लइका। क्या कहता पहले बप्पा? बैठे थी बप्पा। और चावल बनाए हो बाबा? कुल हम व्यवस्था कर अच्छा। टेंशन न लियो, आवे तो ऐसा। आवता है। हम तो चाहते हैं भैया तहार हो जाए तो हमारा नंबर लागे, तब काहे भड़कत? आइए भैया लोग। बहुत अच्छा। लगा दे बाबू। एको फाजिल बात बोले ना, बिला। हम का करे बोले? पाए लागे। जियो बच्चा, जियो। जय राम, जय राम, जय राम। और मिला ले थोड़ा रे। बढ़िया बाबू। जय राम। बैठो, आप लोग बैठो। बैठो। हम भुइयां में बैठ जाए, है ना? नहीं, अरे नहीं, ठीक है। हम ना बैठो, बैठो, बैठो। अरे बैठो। वैसे चलो बैठो, मैं इसे, इनसे सबसे काम है हाँ, हल्का सा। बैठो। बैठो। हाँ, हम तो यार बैठो। भुइयां ना बैठ बिलान दसवा। अब चुप रहा। अरे छोट है, बैठा रहा दियो। अच्छा, चलो। अपन बातचीत करते हो ना। तब भैया, लड़किया के तू के हो? हम भाई हुई। अच्छा, और ये भैया? वह हमार लड़का हुए। अच्छा। बुआ हुए उनका। अच्छा, लड़किया अच्छा। इनके बुआ हुए। हाँ। तो एकरे मतलब लड़किया बोहट हुई। अरे नहीं, बहुत हो जाए, साथ हम कह ले भाई। चुप। एक और बात पहले बता। बातचीत कर दे। का? का भैया? कौनो गलत बोले? ग्वाहट का मतलब जैसे कहा था हमार भैया कि लड़किया बहुत फिट होई। हाँ, तब हाँ, ई बात है, और तो का? ये भाई लड़के तो हाँ। तब भैया हम ई अरे, कही हे, था। सुनाओ, सुनाओ। हम बता दी थे, बोहट मतलब भैया बूढ़ हो गए। अरे, बोहट मतलब वो बताओ थे। हाँ, अरे, बताओ, चला यार। हे बिलान, नहीं भैया, बोहट मतलब बूढ़ ना होत है, तो जा अपने यहाँ बूढ़ पुरैने पूछ लिहो। हाँ, फिट होत है माँ। ई कौन हो, कौन होई? ई भाई हो हमार छोटका ना। अरे, वो एक दो लड़के के महतारी बतावत है यार। ना, हाँ, भैया। बोहट मतलब वो है, वो कहा ही। अरे, तो भैंस गोरू होए कि मनई होए? अरे, मनई नहीं, अच्छा, बाबू, मनई मरहत है बोहट। काम के बात करो। हे बिलान दसवा, हाँ। मुँह पताला लगाओ। क्या बोले ना को बात? हाँ। हाँ। ई क्या हुआ? पहले बोला तो हुआ। हाँ, बहुत चिबिल्ला भैया। चिबिल्ला है यार। पानी वानी ले आई। हाँ, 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 भैया। व्यवस्था कइ दी। जाओ, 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 जाओ। लाई। बापा बतवा लियो। तब का कही? हाँ, बताओ। तो लड़का ही है वो भैया। हाँ, लड़का। देख ले तर से ऊपर, नीचे ऊपर तक। ठीक है। नहीं, ठीक है, खड़ा हो रहे हो, देखे में ठीक ठाक हो। वो झिटिक दे। हाँ। अरे देखो भाई। हाँ। नहीं, कम मुँह मार दे ओकरे। अब होई गया। हाँ यार। हाँ? बैठो। धुरिया धूर उड़ाए दे ओकरे, अखिया के में पड़ जाई तब तू साफ नहीं होबो। नहीं हो यार, ये सब। आँख में पड़ गया भैया। हाँ, अब यार। देखो ए भैया, बहुत गजब होई बा। का भाई? काजू कतली लेके आए रहन। हाँ। पिछोरा कुकुरा खात है। ए, पानी मिला दिए। अरे, रहा दो, रहा दो, मिठाई, कुछ पानी आना चाहिए भैया, हमरे पानी ना, पानी वानी हमरे ना। पानी का नहीं, हम पानी पिए, घर तो कब बैठो? नहीं, पानी ना पिए। ना, रहा दो, काम का बात करो यार, बैठो, हाँ, बैठो, पानी हम वैसा बहन बिटिया तो करो, के ना। चलो। तो चाहवा बनाए लाई थे ना। हाँ, हाँ। चाहवा के तो समोसा लेके आवा था सार। ए, गोबरे, पानी वानी ना पिया जाए, बहन बिटिया के पानी नहीं पीता। भैया। हाँ। तो लड़का पसंद है? हाँ, लड़का पसंद है, ठीक है। अब बढ़िया पसंद करिए। बाबू तू? हाँ? कै साल के हो? अब 18 पूर हो गया, 19 वाला आगे बप्पा नहीं? नहीं यार, ज्यादा अरे भैया, बकचोदी यार, हम 19 के तो हम चलित है। तब ना, अरे हम जोड़िया हन बाबू। अब यहाँ जे रखा था कोलगेट करा। ए! ना भैया, ई ना जोड़ पावत है यार। ए भैया, 25 साल का है। फाट गवा। हाय रे बाप, अरे बिलान दास मार के तो तू एक बार जान ले फूट जाए भूमि। ये काली बना लाई बाबू। हाँ, काली ले। ना, ना, बना भैया, कुछ ना बनाया था, बैठे जा, काली पीली कुछ नहीं रहा दू। नहीं, काली बना दे। यार, कहीं के पानी में ना ला चोख लिहिस। वहाँ बैठ, कहीं। अब चोदी छांट अथवा कहीं यार, कोनो बात करे दी कि चला जाए हम। ना, ये फैजाबाद लगे और ये खुला है बाबू। कहाँ खुला है ना, क्या सारे? देख ले, आई ना। आँख देख लो, देख ले, देख ले। देखो अखिया भैया। पीलिया तो नहीं पकड़े है। पीलिया लिया नहीं है। अरे लड़कवा हमार दुरुस्त है भैया, खेती बाड़ी कुल काम यह अब चलो ठीक है गोबरे। हाँ। अब बस तो ठीक ठाक है। अब वो देख लिया तोहार बुआ, हाँ। ओकरे बाद में दिखाए दो फोटोया, देखो, मैं तो ए बाबू, फोटोया होए मोबाइल तोला देखा जाए। हाँ, दिखाए दो। ये भौजी ही हमरे। फोटोया तो है ही है। हाँ। अब हमें दुख धला लाओ, हमें दो पहले, पहले हमें दो, हाँ, पहले लो, बाबा, देख, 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 अरे देख ले भाई, देख। देख रहे। अरे तो बहुत फेटी बप्पा, अनहेरे में जोर के आ रही हो। देखी, देखी, देखी। कौन देख? हे, मार सारा पे गिर जाबो। ये कुल लबलब, हाँ, हाँ, ये यार। भैया। आए जब नहीं मेरा बने रहता है, जोन करे, हमसे ना मतलब है कुल। अरे भौजी, ये का? ए, हे, सामान है, कुल बप्पा तू देखो, खाली। हम देखे ना, हमें पाँच ही लड़की तोरे, हाँ। ए, तोरे दोनों मिला दरिंदा हो का रे? अरे यार, अच्छी है हो। झपटत का हो यार? अरे भैया, इनका को कहा, शुरू से आदत है, ए बाबू, महतारी मर के तो दे लेन के बात कर लियो। लड़की पास से। हाँ भैया। देन लेन के का, 13,000 रुपया मिली, एक ठो साइकिल इनके मुँह पर बस। अच्छा। 13,000 को में मिली हो? ना भैया, तो अरे, नहीं, तब पहले बात का देबो भैया? अब वही लड़का हमार बताई जोन दे ले। जैसा बप्पा हमार थोड़े दिमाग उनका कमजोर है, मैं जोन बताई तो जोन बताई। तो बताओ। तो बताएं तो का बताई? 13,000? हाँ। तो कुछ 13,000 अब या तो या इनसे करवाओ, कहो भाई, तो सोचिए का 1.5 लाख। नहीं। 1 रुपया नहीं। नहीं। हमें को पहले मजा नहीं फोड़ा जाए, मजा नहीं फोड़ा जाए। तो 13,000 पर तय की हो? हाँ, फिट है। हाँ, 13,000 रुपया, एक ठो साइकिल। हाँ, हाँ, हाँ। सारे तुम्हारा खेत है। का अरे हे बप्पा। खेत हमने गाड़ी खोच लियो। और साला मनई बरातिया के। रणुए रह जाबो तू। काहे? तब तक मान लो तो। कहा थे कि खेत बा, बारी नहीं, कुछ ना, हमें फिट है, हाँ। हमें फिट है। भाई, एक मुट्ठा चाउर दे दियो, बिदा कर दियो, बस। ना, और साइकिल आना चाहिए। यार, कितना बेइज्जती हो जा रहा है। कहे ना बताना, हाँ, हाँ, ठीक है, तू अब दियो। भाई, मैं 21 रुपया। यही चक्कर में हमारा लटका बप्पा, हाँ। तेरे मुंह में मूत मार बोला बोलो। हाँ भैया, पास ही बाबू, वो भी आको हाँ। नहीं बुक जाए, मैं ना चाहिए हो। 13,000 हो दिया कर, तब का रे? अरे, तो लड़किया का कुछ खरीद के दे दे हो रे। नहीं, हम लड़की, हम अपने घर लाइके लड़की बेटी चीज दे दे है, काने में। नहीं। नहीं, हम देबे। तू नहीं मालिक। ए, चलो, ये इन्हीं से बतवा। नहीं, तू हमरे लाड़ पकड़े का है यार? दहेज ना वो सार अब मार के गिरा दे बापा। आओ, चलिए, कुछ बहुत हम दहेज के खिलाफ ए, हैं। बाबू, हाथ जोड़ी, बेचारा गोड़ पकड़ बैठो, बैठो, तो बताइए। हम दहेज के सख्त खिलाफ हैं भैया। तो तू खिलाफ अपने ए, बिलान तो समझ में आओ। हमार बियाह होता तो हम नहीं होता है। अब बहुत बुरा सारे अपना बियाह ना ले, लेकिन बहुत बुरा झाड़ चल के जात डाल लियो हमार बस। नहीं भैया, तू फिट है मामा। अब इनका मुँह देख के नीक लागत है ना, हाँ। इनके सार के मुँह मूत देते तुरंत। तो हमार बड़का लड़का तो नहीं खाइया। बात करी थे बाबू। तरफ से, तरफ से। जब यार हम जौन कह दें तो जानो लक्ष्मण रेखा है। असल बात भैया ना, हाँ। जब वो छोट रहा, तब यहीं पिछवा बैल मार दी रहा के दिमाग के तनी सारे के ऐसे उजबकहा टाइप है। बाबू दवाई चला। हाँ, दवाई। तो देखा तो बरोबर चिंगड़ा कर रखा है। तब वो फूट है मुड़वा बिचवा मा। ये रहा है, कहो चलो तब बाबू डन है ना, अब काल आओ देखे। हाँ। तब फिर वही लड़की देख लो, मोबाइल में देखो, समनो देख लियो। तो अरे, हमें पाँच में भराई हो कि हमरे दू जने सिर्फ चलाई? ना भैया, अब जितना तहार पहुँच होए। हाँ? हे भैया, फालतू ले चलबो। सुनो, हम भैया आए ना पइबे, इन्हीं दोनों लड़कन का अब अपना चाहे जे आयो, हम भैया जितना चला पहुँच होई, तेतना आयो, हम सब व्यवस्था ऐसे घरे हमरे क्यों है नहीं, हम भैया घर रखाव करी, तो इन्हीं दो जन का भेज देबे। अब यहाँ बकचोदी पियलत हो। का? सुनो। तू नहीं बोल, आदमी मालिक हो तब तू। वही ना, भाई, है बप्पा, हमरे ना। सुनो, तोहार का नाम है बाबू? हमार गोबरे। गोबरे, भैया सुन लो। हाँ। बप्पा को गाड़ी पुत्ती बाढ़ा है। हाँ। बप्पा मोटरसाइकिल बैठ नहीं पाते। हमरे दुनो मिला चलाई बे। हाँ। हाँ। ना एको पुत्ती टूट गया तो बवाल फाट पड़ी, शादी ब्याह मारा बप्पा। मामला। चलो ठीक है भाई। नहीं, तू दवाई बताए दी थे। नहीं बाबू, दवाई ना बताओ, बस दवाई ना बताओ, इन्हें कान घोर घोर पियावा करो करना। बीमारी बीमारी रहा करे किनारे, का लाओ बाबू ना। चलो। जैसे हमार कहे मतलब का करे, दर दवाई करे मर जाए, वरासत खेत आवे हमरे ना, हाँ? अब ओका तू जानो बाबू। का कहते हो, सुनो ना कोई बतिया। ए, का होती? गोबरे, चलो आओ, चलिए आओ, देखे खाए बढ़िया। हेलो? नहीं, नहीं, हमारे भैया ना जाए पे, उनके शादी तय हो गया, वो नहीं गाड़ रहे हैं, जाके 300 रुपया दिहाड़ी। कहाँ 300 रुपया कम कैसे साले? कहाँ रख रहे हो गड़िया? कहाँ जो सार तन पता है? चलो, पैसा पता है, चलो, चलो। चलो। आओ, चलो तो बाबू ना, कहिया आवा जाए? काल आओ यार, 11 बज के 14 मिनट। ठीक है, तो कहाँ चलो, चलो। हाँ। अच्छा। अब वो हमारा लड़की को बताई। कहाँ मुलाकात हुई भैया, कहाँ? अरे, कौन को जान समझ। यही जान। तुरकंजोत मंदिर पा। तुरकंजोत मंदिर जाना तो? नहीं, मंदिर में ना रहा। मंदिर में ना। मंदिर पर 3 बजे देखे नु कुछ जात है भैया। तोरो घर वर ना है? जंगल में आओ। हाँ, हाँ, बात, बात, ठीक है, बहुत पेड़ पालू लगे। हाँ, हाँ। वही, वही, ठीक है। हाँ, तो चलो, रात में रात। वाह, भौजी आई है, मजा आ जाए, कसम से बताई। अरे, अब बिलान दा, तू बदनाम लाग रहे हो भाई। अच्छा, हम समझाए ना तो मामला बच जाए। चला, का समझाएं, लेकिन ये नहीं मानत भैया। वो हमार बतिया। हाँ। का हो? हम ऐसे उछला कूदा रहे, उनके कुल के देखा रहे ना आदत कि कितना हद तक वो करी है, गर्जुआ नहीं सारे करी है। हाँ, गर्जुआ। बहुत लागत। और लड़की कितना फिट थी? लड़कियां तो बहुत फिट थी, बहिन वहिन हुई तो हमरो हुई जाई वैसे। अरे, चला जी, बाद में पता करा जाई। हाँ। हाँ, बहिन हुई तो कराए दिया। सथवा दोनों। ठीक है। हाँ? सथवा दोनों कराए दिया। अरे बापा, तुम हुसन पाता तो दाल बैठी, हाँ? ओ, मिठैया? हाँ। और दूधा कुल धरा, हमके बचाए ली का करे थी? बहुत बढ़िया इज्जत ले ली। अरे बापा, इज्जत ले ले सार। अब हमारे हाँ। बची गए। बच गए? कब आओ? ओकरे बहुत जाबो तब दीहू। हम जाए खाए, तोरे लड़ाओ। कपड़ा पहनो हाली। काल जाए खा दिन नहीं। के? कपड़ा का पहिरे? नहीं तो हम जाए थे फिट नहीं हो भाई। तो ई दिन तो जाओ नहा हाँ। धो के, अब वो में खूब साबुन लगावत है। हाँ। लड़की अनफिट ना तो कर। नहीं परी। हाँ। हाँ, हम लड़की का आपकी ऐसा जौन है देखब ना, पैसा वैसा हाँ। दे देब कि पासे कैली। और जब मसाज कराए ले लगे। मसाज नहीं, बेलौड़ा कराए ले भाई। तब और का, मुँह जनी करी खा है ना, एका सफाई जाए साफ, नहीं तो रह जाबो ऐसा रड़ुआ गड़ुआ तू। पता ना अपने सबका बलाए कहूँ अब पूरा मेकअप उतर जाए दीदी के पे। हाँ, उतर तो आई, लेकिन अब यह छाँ है, थोड़ा घमवा ना अब ये तो जंगल में बलाए ना, अब कहूँ बस बलाओ कहूँ तो अब बेइज्जत हो जाओ। दिक्कत हो जाए, सही कहा। जैसे तुम्हें नीक लागत है। लेकिन अब का करबो? हाँ, अपना तो स्थिति देख के कुछ अपना सबका सिस्टम बेकार है। ले ले, फिर ये कुल है, जौन है, वैसे ज्यादा ना कहो 13,000। ना है, हमें कुछ है ना, कहे। आई गया, आई गया, आई गया। जय राम बाबू। जय राम, जय राम। जय राम। जय। और का हाल? लड़किया। अरे यार, कुछ बातचीत करो पहले कि बस पहुँचे लड़किया। का यार, कौन मेर है भाई यार तहार हुआ? चुप बैठा रहो, बुलाता। ये लवलियान है यार, जैसे। जैसे जब रास्ता में हम सारी बात बताए दिहन, तब तो का लब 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 किया। तो हम काव कही था भाई? हाँ, बोलो ना। जैसे ही बताओ बाबू, हम इतना भूल गए था। ए, नकवा हो हमारा ला। हम लगा। अरे हम देखेन रहा यार, तू नीक लागत, हाँ? नीक लागत। हाँ। अरे भैया, तुम्हें बात पसंद किया है तब का हो? जैसे खेतवा एक दिन का करना पड़ा था, इतना पूछे भूल। खेतवा, जैसे 9 बीघा बा, तनी भर कम है एकरे, ओ हमरे। तनी भर मतलब? अरे, एक आध बिस्सा कम है। एक आध बिस्सा तनी भर कम। 8.5 बीघा। हाँ, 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 वो मना के सर बाबू। चलो तो फिट है, फिट है ना? हाँ। ए बुआ, रुको हम बलाई लेके आई। हाँ, ले आओ। शर्मा थी ना हल्का सा। तो आओ, ठीक है हाल चाल? हाँ, बहुत बढ़िया, तो मंगल। अब बप्पा को है, पुतिया आला। सही कह लियो। पुतिया उ बाढ़ आवत है। का तू जहाँ पहुँचा था पुत्ती पुत्ती भैया पियले रहा तो, हैं? काहे ना ओरिजिनल बात बताई? कह दो ठीक ठाक है, का हरदम के बवासीर का मजाक उड़ावत हो? देखो भैया, देखो। नमस्ते। नमस्ते भौजी, नमस्ते। खुश रहो, खुश रहो। और? ठीक है। भौजी बड़ी शर्मीली है। अब तोरे सब बोल बतवाई लियो, हम थोड़ा हट जाई ना। बतवाई लियो। अरे भैया हट जाओ, हमरे बोल बतवाई ली। माने हम का हट जाई भाई? नहीं तो, नहीं तो गोबर तू जाओ बप्पा, तू जाओ, हम बतवाई ली था। बतवाई ली। बतवा जाओ, बतवा। ना ठिकात है। कहाँ ठिकात है हो? एक काम करो, तुम हो जाओ। हम का करे जाई भैया? नहीं, तब तू रहबो तो हम तोरे सामने कौन में बतवाबो, हमसे छोट हो। बुआ ठीक नहीं है? हाँ, ठीक है भैया, तो लोगन के जब पसंद है तो हमहू के पसंद है। तो जाओ रे बाबू। कोनो कमी नहीं है। ए फुफ्फा, तुम्हें कही थे ना, अब काहे लगे नाले फिट आएगा तब का? हाँ। जाओ, ऐसे चार बात बतवा लियो, और दीदी आओ ना। अच्छा, जाओ भैया। हाँ, ठीक। आओ, कोई बात बतवाया हो भौजी से मेरे। आओ। तो जैसे कै तक पढ़े लिखे हो? हम इंटर फाइनल है हमार। अच्छा, अच्छा। आओ, खाना वाना बनाई लेती हो? हाँ, बना ली। काव, काव? सोहिना बनाई ली था, फरा बनाई ली था। तब सोहिना है जमाना में क्या खात है भाई? और दाल भात भी बनाई ली था। और पुड़िया? उहो बनाई ली था। अब भौरी लगाई लेती हो? हाँ, कबो कबो हमरे यहाँ लागत है। और जैसे घपवा नेबुआ हो तो अचार बनाई लेती हो? हाँ, बनाए आवत हम अपने यहाँ बहुत बनावत ही। अच्छा, अच्छा। केत्ता केत्ता नेबो बनाई है? घपवा एक ठो हुआ था, एक ठो देसीवा हुआ था, तब कौने का अचरवा साज लेती हो? ना तो जौन बड़ बड़का होत ओकर अचार नाई बनत है ना। अरे बनत है, बप्पा हमार लाए रहा यो यो, बिलान दसवा लिहाई से लोग कारे, होके अचार हम बनाए है भाई, देवरवा तो है। हाँ, और ऊ कंडवा पाथ लेती जो भैंसे हगत ही? हाँ, हम कंडा उंडा पाथ लीत है। अच्छा, अच्छा। तब जैसे हम तुम्हें फिट हन? हाँ, ठीक लागत हो। और जोड़ियो खूब टिकात है। तब चार अंगुर खाल परत ही तय, हाँ। मगर कौनो फर्क नहीं है। तू कहीं तक पढ़े हो? के? तू? अरे हम 17 तक पढ़े हैं। अच्छा, 17 तक? हाँ। तोरे खाना ना बनावे ना आवत? के का? तू ही का। हम का, मने मरद खाना बनावत है? ना। पगली? और हाथे हाथे में कुछ अंगूठी संगूठी पहन लो बउरही। अब भैया हमार कहिन रहा कि जब शादी वादी हुई तो वही लोग दी है, तब हाँ। पहने। हम दिया। तब? हाँ, बप्पा के मरे जो खेतवा तो बेच के लाइब, सामान बनवा दिया। का बतवात है इतना देर हो? अरे भैया, चलाओ कि यही सुहाग रतिया लड़का बच्चा पैदा कर लेबो भाई। अभी कौन बात बतवात हो? आई था, का तोहरे करवासन क्या हो भाई? तब वही का करे, का करे लागे? अरे घरे दुआरे ले चलो बेड पा। वैसे जाओ, वैसे जाओ तू। सुहाग रात मनी। गोबरे भैया, तब का बात ठीक बाबा? ठीक है। हाँ, ठीक है। का, का पूछा रहे? अरे हे, हे भौजी, का पूछे ना भैया कोनो दिक्कत हो तो बता दियो। तू का करे? तू का करबो जान के? चाहे जौन पूछिन हो। मरद मेहरारू हो तो जौन मन कहे तौन पूछिन। हाँ भाई। हे बिलान दोस्तवा। हाँ? मोबाइल यार दे दिया, दे भौजी तोरे। दे दियो। मोबाइल दे दियो। हाँ, ठीक है। अब फोन अपना दूसर ले लियो, बतवा पियल का है। हाँ। और चलो तुम्हें रत्नम बताई दे, वीडियो कॉल बतवाया हो दिन और रात। हाँ। तब? और कुल देखा जाई। तो हे बाबू, हे। हम हो? तुम खुद देख लिया। ठीक। जैसे का है, फिट है सब? अरे बिल्कुल फिट है। हमें तो भाई लड़की बहुत पसंद आए, मतलब भौजी हमारे। हाँ, भौजी का लड़की ना कहो। चलो तब चलो ना, तब अब मैं आवा जात है कहीं हो। ए भौजी, कंडा उंडा पाथ लेती हो? हाँ, हाँ। हाँ, पाथ पूछो रहा। अरे बहिन, कुल काम काज बड़का कंडा पाथ लिए, कंडी पाथ लिए, कुल पाथ लिए थी। तब? और सोहना बनाई लिए थी। अच्छा। हाँ। घुइया छिल लेती? तब घुइया के छिलाते चाहे अपने घर घुइया छिलाए हो, चाहे तू हाँ भाई, अब तो हमार धन होई गई, चाहे जो करवा दे कि ना हो। तोहार धन नहीं, हमार धन। हाँ, तो हाँ। ए, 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 बस अब बकचोदी ना करो, जौने मुद्दा पा को पा बात करो। तो दिन तारीख धइ लियो। दिन, अब ऐसे धइ ली, बकचोदन खत खड़ा होइके। बताओ। हाँ, का बताई दियो, जैसे वो तो बाद में। अरे भाई, दिन तारीख दिया के कुछ मुहूर्त उहूर्त दिया के पंडित लेके अबे तब धरा जाई दिन तारीख। अब जब तोहार ताल बैठा, पंडित से पूछ आए रहे भैया, हमें तू बकचोदी समझे हो? हाँ। पूछ के तब आए हैं हम। कौने दिन का फिट पर हो? कहीं नहीं, 30 नवंबर के बहुत फिट लगन है, वो अहमियत लगन कहूँ पैबे न करबो। और अगर नाई उपा करबो तो ना है 30 नवंबर का अपने कहू का? नहीं, नहीं, नहीं। अब भाई होबे करे तो करे परिये से। एक दिन ना पड़े भाई। नहीं टकराए जाए तो हमें ना इतना। अरे तो है ना है, हमें तो है। नहीं, नहीं, 30 नवंबर के होई, नहीं तो फिर ग्रह नक्षत्र देख के बताए नहीं, अगले साल तब होई पाई। नहीं तो 30 एक रखो। हाँ, तो 30 नवंबर के बाबू भाई थोड़े पहुँचिया ना आए रहा। का तोरे कम परत है? अब वह पैसा कौड़ी हल्का। पैसा ना दियो। कौन बात है, ना दियो? पैसा जो दिया के 13,000 ना दियो तू। हाँ, बस। साइकिल ना बनायो। ना बनायो। बिहावा कुल मिला के लियो बस। फिट है, फिट है, फिट है। लेकिन वह कैसे ना देब, जौन खाओ वही हम देब। उहो ना दिहो। हाँ। हाँ, और तू है काम हो ले लिहो। नहीं, वका ज्यादा होत है भैया, ज्यादा होत है। ए, ज्यादा होत है। ज्यादा हो, 1000, 2000 दे दे तो। अच्छा, चलो, तब बाबू नहीं करी थे। हाँ, ठीक। वो 30 नवंबर जाने रहा बाबू, हाँ? नहीं, तो व्हाट्सएप पर भेज दिया। हाँ? 21 दे दे। अब तो हर जीव कही दिया, जीव कही ना। दे दे। हाँ, वो तो व्हाट्सएप पर भेज दे पर्चा, जे दिन तारीख है। तो काहे भेजबो, यहाँ भेजे है ना? हाँ। अरे, हमार लोग कोनो जूता ही ना है यार, हम जाए घरे। अरे, तब तू वो कह दी, लड़का है तो कौन भेजा कही? बैठ भैया, गोबरा, आओ चली। मने यार, फुफ्फा ये हो कि तू होला? हाँ। अकेले हो। वाह। अनन नीक लागत है यहाँ, देखत हो? चलो। चलो भैया। सब ठीक है ना? हाँ, ठीक। और हिसाब से जाओ बाबू अपने पटरी से। नाहीं, पटरी जाब हो। आराम, आराम से जाओ। चलो, चलो बप्पा, चलो। तब उन्हें लिहा जाओ कि छोड़ देबो? बहरा, वो चले। उन्हें खरते गाड़ी से आई, अब बस से जाई है। अच्छा, चौपहिया से? तब का? चलो। ये बिछा के। लाओ, वीडियो कॉल लगाए के अपने मेहररुआ से बतवाई, लाड़े जाए बवाल। हेलो, का हाल चाल है? अरे, तोर चेहरवा नाहीं साफ देखात है भाई। हाँ, हाँ, अब क्लियर देखान। कोई घरा है तो नहीं? अच्छा, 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 तब आवत हैं, करे करो और खा ले। सर, मने देखत रहे ना हो। का देखत रहे हो? भौजी का। रुके रहो। का, का देखे तू? का, का देखे रे? कुछ तो नाहीं देखे रे भाई। तोहार ई आदत नाहीं जाए बिलांदा, तू पीछे काहे खड़ा होके देखे हो? अरे हम देख रहे हैं कि जैसे कैसे बतवात हो, ठीक तो ही भौजी? तब हम बतवाई चाहे धसा जाए, तू काहे बाजा हो? अरे तो भौजी हुए दो चार बात हम ही बतवाए ले भाई। काहे तू बतवा लेबो? तो नंबरवा हमें दे दियो ये ना। बताओ, तोहार मेहरारू है तो हमें बतवा देबो? तो तू भाई जेठ हो। जेठ तो का? कैसे? वो तो तोहरे सामने घूंघट है उठाई। वो जेठ बैसाख ना देखा जात है। भौजी हाँ। कैसे? भौजी हो तब यहाँ घरे तब दो बात बोल ले हो। नंबर दे दियो भाई। ना देब नंबर। कबो कबो हाल चाल ले ली ना तो भौजी मार हेलो, जाई है। नंबर ना देब भाई। हेलो, लौड़ा धरा है नंबर। कहे देवरवा हमार नाहीं हाल चाल लिया। नाहीं देवरवा नाहीं काम है हाल चाल लिया। जाओ तू। हाँ। हाँ। लेकिन बहुत फिट चीज दिखा रहा। साले अगर कोई बता दिया तो लड़ाई मोहम्मद मारब। हाँ, करिए जाओ, सुनो बताई, 10 मिनट रुकी रहो ना, तब हम फोन करी थे, भैंसिया का चलाई ली, और नाई बप्पा अब्बा यहाँ तो बोली हैं, ठीक है? हाँ, लाओ जी, चलाई आई भैंसिया, तब बताई। तो भैया मोबाइल यहीं धई गए। नंबरवा लाओ निकाल ली, याद कइ ली। 991876। अब जाइत मिलाइब। का बताई मिलाई भौजी के लगा, कहूँ भैया बताए ना दिए जे हमारी डरी है हम। मिलाई थे देखा जाई। हेलो। हेलो। भौजी। हेलो। हाँ, कौन? अरे, बिलान दास बोली थे, तहार देवर। अच्छा, अच्छा, और बताओ, का हाल चाल बा? बढ़िया है, चली गई, हालो चाल ना आइली हो वही दिन से, जहिया मिला गए रहा। अरे, तो हमरे पास कहाँ नंबर है? तोरे भैया से पूछत रहे हैं हाल चाल तोहार। भैया से नंबर हमार मांगी रहा? नंबरवा नाहीं मांगे रहा, हाल चाल पूछत रहे, पूछत रहे कि कैसन है, का हाल चाल बोल के। हाँ, तब नंबरवा जौन है भैया मैं की हम लिहन है यार। अच्छा, सही किहो लइ लिहो। तब बतायो ना। और तब, हाँ, हम का करे जब बतावे। तब भौजी और ठीक ठाक है सब? हाँ, वो सब बढ़िया है। आपन बताओ, खाना वाना खायो? खाना वाना नाहीं खाए जात भौजी, अब सोची थे कब तू आओ बनाओ तब तोहरे हाथे खाई। आई तब बनाए तब खायो। तोहरे बहिन वहिन नाहीं भौजी? तोहरे न खात? ना, हम अकेले हैं ना। हमें एक चीज नाहीं ठीक लागत भौजी। कहे के नाहीं चाही, कहो तो कही, नाहीं तो कहे के तो नाहीं चाही। लाओ लगाई हो, मेहररुए बतवाई सत्यार बैठा हन। आय? व्यस्त बतावत है। नहीं, नहीं, कहो, का बात है, कहो। भैया, हमरे नाई कौनो काम गिर है। जैसे देखा तू काला काला है, अब पता नहीं, तू बताइ दियो, हम ना आगे कहबै। ना, नहीं कहो, वो बतिया सही कहा, तो ना करिया करिया है ना। अब हम वहाँ कहीं तो ना आए पाए, लेकिन अब फंस गए हैं, का बताई। तब कवन मेर तहार जिंदगी कटी? एक तो वो बूढ़ा होइ गए। बूढ़ तो होइ गा है हमार भैया, या अगवा लइन फंसाई दिहिन। तो भाभी, हम तो ई कही थे ना कि हम और तू सिस्टम बनाइ ली, भैया ना जान पाओ। ना, तोहार भैया जान पइहैं तो। क्या जानी कहाँ ने उधेही कब्बे नाई से। होइ सकत है अपने मौसी से बतवात होए, मामी से बतवात होए। कुछो नाई कह पइहैं भाभी, हम कही थे तू हमार तहार बैठी, उन्हें सार का का पता करियो का। हाँ, सही कहा तो। हाँ। ठीक है, ठीक है ना, तब रखी थे। अब राती के कै बजे वो बतुआत है तुमसे? हाँ। वह राती के हिया 7 बजे से 8 बजे तक बतियात है। नाहीं तो हम तोहरे लगे 11 बजे मिलइबे, 2-3 बजे तक बतुआवा जाई वीडियो कॉल। हाँ, ठीक। देखौलिया, देखौलिया खेला जाई ना। हाँ। अरे रतिया में बताइयो भौजी। हाँ? रतिया में बताई। ठीक बा, ठीक बा। ठीक है, रखी। हाँ, ठीक है। वाह, मजा आइगे भाई। ये मेर मेहरारू दोबारा मिलत कि ना मिलत, कवन पता। अब सार पता चली। लाओ फिर लगाई देखी तो। अब की अगर कहूँ व्यस्त बताइ दी तब उनके यू के बवाल है। लग गए। हेलो। हेलो। ये बताओ तू कहाँ बतवा रही? ओ मौसी हमार किन रहा। मौसी, मौसी, जेका कह दो बतवाए खोजे घरे आई मिल लिया करा। अब जब के कई दिन तक बतियाए ले है ना। हाँ। हाँ। इतना देर के मौसी से बतवात है? अरे अब किहिन तब बतियाए लागेन, मम्मी, मम्मी सब बतियाए लागेन। अच्छा। और खाना वाना खायो? हाँ, खाना वाना खाएन, मगर हम अब ये हमें ना देखे कि घंटा मोबाइल व्यस्त रहा, 2-2 घंटा। अच्छा, ठीक है। हाँ। हम तो बहुत मोहाई था कालू। मोहा तू करिया जा, मगर कालू कह दिया तू, तब कालू परान निकल जात है। कालू ना कहा करो भाई। प्यार से बोलत ही, प्यार अरे, तब से। प्यार से जानू कहो, बाबू कहो, ई कालू का हो जाए? हाँ? अच्छा, ठीक। हंसो ना भाई, हंस दे तू करिया जा, फाट जात है हमार। और बाबू ठीक हो? हाँ, हाँ, बहुत ठीक ठान। और आपन कहाँ लिया? हमहू ठीक है। अच्छा, खाए हुए? हाँ, खाना वाना कहाँ, मौसी से बतियाए लागे, नाय खाए। आखिर खाना पानी खाए लिया करो। ठीक बाटे, मामी के हमरे फोन आवत है, बतियाए ले। मोबाइल हम देना, मामी मामा ना बतवाई दे। देखो, अरे आवे जो तुम्हें तो बताई, क्या को उलट जाबो। अरे हाथे चूल्हा भैया बनायन है, आखिरी चक्कर बनायन है कि वहाँ पतुहा आई जाई, तब अब एका कुल ना करे के परी हमें। बप्पा हो। हाँ। 8 दिन शादी बचा। हाँ। और तू यह चूल्हा चक्की छोपत हो, कैसे काम होई हो? मने चूल्हा चक्की ना करबे तब आई पतोहिया जुटे कहाँ खाना बनावे लगी? तो पतोहिया गैस सिलेंडर बनाई कि यह चूल्हे पे ही बनाई? हमार मेहरारू लकड़ी खाना ना बनाई। तब कमाबो तो बनाई। हाँ, हम गैस सिलेंडर भरा दिया। तब और का कहा रहे हो? सर सामान लेबो, धोती कपड़ा लेबो, कि क्या लाई? अच्छा, हम ही लेबे, काहे तू परेशान हो भैया? काहे ना परेशान होई? मने 8 दिन बचा, कहिया लेबो? तो नौता उता बांटो। का भाई? ई काहे रे? काहे मैंने टेंट वाले जवाब दे दिया तू? ई काहे रे? हम इज्जत आपन घटाई मोहारे भाव। काहे दिया रे सारे? बात ई रहा कि हमें भौजी का चाल चलन ना आई थी। काहे भौजी का चाल चलन ना आई पसंद? साहब, तो ब्याह ना चाहना तब तुहे का बताओ ना? हम करे खाए कि तुहे करे खाए? हम वही लागे गए ना, तब कुछ हमें छिनार लागे। छिनार लागे चाहे बिना लागे, हम करब। तो बेइज्जती ना हुई हमार? हाँ, हो जाओ। तो बहुत उल्टा बोलत है कि कौनो मेरे का बियाहवा हो जाता, कलुटवा कर मुहा तो देखती कैसे? अब बप्पा कलुटा पलुटा ना कहो ना, हम अगर सनका खोपड़ी बियाह हम शादी चाहे के बप्पा लौड़े जाए। ए, हाँ। सार एक मिनट नहीं लगे से बियाह वाला उड़े में लगा बप्पा, तू चूतिया हो। हाँ, बोलो। ना करो भैया, तहार बियाह रुकी, फिर से कहले नाई। ना जाओ, तू आपन कैंसिल कर दो, बिगाड़ू ना कैंसिल करी आपन शादी। हम का करे? इतना फिट मेहरारू मने दादा हमार 3 बजे दिन मेरे फोन लगाए, हाल चाल ले। ना उनके शकल ठीक, ना सूरत ठीक। तब तू का कवन परेशानी है रे, बियाह वकार हुआ था। खाता हो गए, चाँद घस चेहरा है। मिला बावर्ची, कह दो कैंसिल करे। काहे, काहे? टेंट वाले तो कही दिहन। बिलानदास, अब्बे हम तुमका उठाई डंडा और पीट बहाई देब, एक बात जाने रहो। नहीं चुप्पे रहो तू। हाँ। हाँ। नहीं करबो कैंसिल? नहीं करब कैंसिल। अहे, बुआ तहार फोन कर रही। का कह रही? कह रही कि नेउतवा का जो बाँटा ही। हमार जिम्मेदारी है नेउता बाँटे। हाँ। हम एक्के दिन में मझाए देब सब। ना बाँटो भैया, पछताबो। का पछताबे? इहे कुल ना बाँटो नेउता। हम पछताई चाहे ना पछताई, अगर तोहार ना बिलानदास ठीक लागे तुम्हें, हाँ। तो तू अपन बाँट के अंते हो जाओ। बाँट काहे लिए? हाँ। ब्याहवा तुहे करे के है, अब तै काहे परेशान ही? ठीक है भाई, अपने हिसाब से उनको। हाँ, तू जाओ। ई सनकी है भैया। बप्पा हो। हाँ। काने के नथुनी वजन चाही। अच्छा। और काने के वजन चाही। हाँ। और पायल ऐसे ले आए कि हाँ। हाँ, गोड़ ऐसे पकड़ के तब उठाई धरा है। अरे साहब, जाता वाता लेके चलाई बे। जाता नहीं। हाँ। कम से कम 1 किलो पायल चाही बप्पा, ना एक पुत्ती पकड़ खींच ले, जिंदगी झाट हो जाई तोहार। का लिए उ साहब? हाँ। 1 रुपया कमाए ना धमाए का, सार आए में 1 किलो का पायल चाही। बस। कालिवा कमाई जब मेहरारू पाए जाई तब। मेहरारू हाँ। आई के है तब कमाई है। और का? जाओ साहब, बियाह कोनो मेर होई जाए तो। केका खातिर कमाई? केका खातिर कमाई? अच्छा, तू केहू खातिर ना कमा भैया, अपना खातिर कमाओ, जाओ। हाँ, हम आए थे खास खास में, हाँ। आए थे ले, मेरा अपन बिलानदास बच गए ना होता। ठीक है। हाँ, और सर सामान हमें फिट चाहिए, आए थे संझा के। ठीक है भैया, हाँ। तो जा। अब मिस्त्री कह दे कि घर में ही तो बिलिया हो का बंद कर दिए। हम बिलिया का नहीं बंद कराई? सार ऐसे के दूसर ताकी घर में ताके जो देखा ताके, हम बिल्लू नहीं बंद कराई। मानी ना सार, बताओ, कौनो मेर टरकावत रहन कि ना करे, कुछ दूसरा ही जुगाड़ करे परी। हेलो, हाँ जानू, अरे हम भड़कावे कोशिश किहन कि तू गलत हिउ, लेकिन नाई मानत हे। और सदियो आई गवा है, 6-7 दिन बचा है, कैसे ठिकाई? तो एक काम करो ना, तू हमसे चुप्पे से मिलो, हमें बहुत जरूरी बात करे के तुमसे। ठीक है, ठीक। कब से तुहैं अगोरी थे जाने, मन तो अइबे नहीं किहो। क्यों है तो नहीं सी? ना, ऐसे क्यों नहीं बाटे। तब और चलो झाली मा। का करबो झाली में जाए कहीं यार? अरे बहुत खटका वाली बात है भैया, मनता ही नाहीं है। और उन्हें भड़कावे कोशिश किहन तब्बो नाहीं मानत, कहते हम तुहीं से करब। अब वो कह ले हम तुहसे प्यार करे लागेन तो कैसे ठिकाई भाई? ना तो हमहू तुहसे प्यार करी तो हमहू नहीं काली शादी करबे। तो वैसे काली तो नाहीं होई अब। तो का होई, एक हफ्ता सदिया बाकी है अब। का होई, अब हमें का पता, तू ही बताओ जौन हुए। हम तो कही थे ना, हाँ। भाग चला जाए। भाग चला जाए? हाँ। हम वो सोचे थे भाग चलो। तो अब ई बात को जान ना पावे। काल तू यहीं चली आयो। हाँ। हाँ, ऐसे हम कपड़ा लत्ता लेके अइबे। हाँ। और निकल लिया जाई। हाँ, सही कहा तो। हाँ, और जाओ तू अपन कुल जौन सर सामान और घर से चीज उज होए का कुल धई लिहो, खर्चा नहीं लागी हुआँ चलबो तब। हाँ, वो तो लगबे करे। पैसा वैसा होए का धई लिहो। और हमहू जौन बिहाव वाला कुल जौन है, कुल धई लेबे। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। ठीक है, ठीक है, जाई था तब हम। हाँ, ठीक है। क्यों है ना है, बप्पा ना है, भैया ना है, अब यह दाहुन निकल जाई, अगोरत होई खड़ी। कहाँ भैया? अरे भैया, नेउतवा बाँटे जा रहे हैं। मने बिया को रहते नेउता बाँटे जाता हूँ। तब कहाँ जाबे भैया? तब मने बिया का करे, कपड़ा का करे? नहीं, हाँ। मने वहाँ हुआँ दूर दूर 50-50 किलोमीटर हम आए ना पाइब। हमार कहे मतलब हम एक चक्कर निकरब। हाँ। और चौतरफा जतना रिश्तेदार है, हाँ। बाँट के तब हम परसों आइब। इहो बात फिट है। हाँ। हाँ। और रोज रोज के झंझट का करे के भैया? आओ, अब 4 दिन बचा। हाँ। हाँ। अरे तो बावर्ची फोन करत हो? हाँ, तब खनवा का बताए रहे ना, हम अच्छा। कहना देते। हाँ। परसकौला लेडीज कह दियो। अच्छा, वेटर मंगाइबा? हाँ। अरे भैया, तब तो बहुत बढ़िया अरे मजा आई हम ना। पैसा लुटा दिया बहुत, तो आप धरे हैं सब। हाँ। हाँ। तो असल में हमें लेट होते भैया। हाँ। हम निकरी था बाँट के तब आइब, तू यहाँ का पूरा व्यवस्था टाइट करे रहो। आओ, बिलानदास गाड़ी घोड़ा संभाल चलाओ भैया। नहीं, हाँ। बिल्कुल, मने अब जाओ। काम में घर है तब। जाओ, जाओ, ऐसे जाओ रही। भैया, जाओ। बिलानदास गए नेउता बाँटे, बप्पा हमरे घरे बैठा है, लाओ मेहर को दुई बात अपने बतुआ ली। तो स्विच ऑफ बतावत है। हो सकत है चार्जिंग ना हुए, बाबा यार, चला है, लाइट गायब हो गई हुई। चलो, कोनो बात नहीं है। खाए लेवे खोल हाथ जब, एक तो खटका पेले मारे डारो से मारो, फोन ना लग, परपंच पेले ही। इन्हें पाली चाही, खरी चाही, तब कहिए टिटहरी का तैठी जात ही। जतने खवाओ, उतना ही दुबरात जात ही। दूधक सहारा रहे, हम का करे, गाय गोरू रखबे करे। पता नहीं कहाँ मरत ही। कहाँ सार घूमत हो, पनीरिया कटरवा तो आयो। अपने गड़िया खोस लो पनीरिया। बप्पा खोपड़ी बहुत सनका, फाजिल बात है, कोई बोले ना तू बस। भाई का बतइबे? फोन होके स्विच ऑफ बतावत है, हम बात नहीं कर पाए हैं कहीं से। बतुआ, बतुआ, देख का। ऐसे लड़का बैठा रहा, का ना रहो का? गोबरे ना और होकर भतीजो के यार। हेलो? हाँ, कालू पप्पा। वाह देखो। अच्छा, तुहार जबान लड़बड़ात है हो। अच्छा बता रहे हो, दिमाग सनका है बहुत बुरा, हमारा तो वहीं से निकल गवा मुँह। हाँ, तो कालू पिल्लू ना कहो, फुफ्फा हो, फुफ्फा कहो। हाँ, हाँ, चलो काम बताओ, काम बताओ। काम ये है कि जैसे अपने मुँह दो बात करा दो हमार। अब वह बात है, फिर नगर बात आ नहीं तो तू घर से फटके से इधर उधर घेरे थे, बानर बना जाए सही में। का होई है? अरे ना मिले फिर बाबू, तू बेरो को हम निकल लेकिन आज। निकल लेकिन? हाँ, चली गई ना पप्पा ही मारे पे हुआ तो आता रहा है। अरे नाते बाते हम गई ही कि जैसे गलत कदम उठा ली। अब का कही, जब बिना जाने कुछ कहना है तो कि गलतो हो सकत है, नाते बाते में हो सकत है, पर नाते बाते में सब जगह लगा पूछ लिहन, पता है ना है। हाँ, तो एक काम करो ना, हाँ। तो हमरे घरा चलाओ बताई। ठीक, ठीक, हम आए। हाँ, आओ तो बताई। आओ जो बल भर काढ़ब सार का। तब आओ तो आओ तो बताई। बप्पा का बताई, खोपड़ी सनका है, ये मन का है, ये नद्दी उद्दी में कूद के मर जाई। अरे पहले हाँ। बैठा रहो, आ लगे। आ गए। और का हाल है? का हाल है यार, हाल पूछे आए हो तो भैया। हमें बताओ, अपना बुआ खाल। कहाँ चली गई अब बुआ? बुआ खाल ना पूछो बाबू, कहना जात है। हमार भाई कपड़ा लत्ता लेके गए, नेवता बाटे, जैसे जाए परे परदेस गवा है। हमरे लिए इतना परेशान है वो। हाँ। हाँ। लगाओ, का लगा फोन में, कह दे, कैसे नेवता बाटे बंद कर दो। हेलो। हेलो। भैया बिलान दास। कहते भौजी तो हाँ भैया। एक बात है ना। हाँ। कहते हो जौन हरदी बचा है लौटा लाओ ना भैया। बताए दे के भौजी। काहे? ना है, वो मिस्टेक होइगा, हम बियाह ना करब अब। अरे वो काम तो है उल्टे कहबे रहन भैया। का? वो कैंसिल कर दियो। हाँ। ई का है रे? जान गए। अरे भौजी हम ले आए। अरे सार बात है तो है। अरे सार तो नकद्दा निकल गया, यह कुल करेगा तू है। तोहार मेहरारू रही साले। मारो बाबा। हेलो। हाँ। अरे बाप में ना झगड़ा करो। हेलो। हाँ। अरे कालिया, वो अपन मुँह देखे रहे हो, हमसे बियाह करे लायक है। अब हे बुअंडा हरामजादा, उठा पटक दे, तुम मरी जाबो, ओकरा साथे काहे भाग गए, जब इनका साथे सेट रहा शादी तहार। ए, सार चटिया के मर जाबो, हमरे मेहरारू। तहार मेहरारू ना हो रे दादा, हम तोहरे मुँह मूत मारब, जहाँ मिल गए जहाँ। हमरे मरद का उल्टा कहो ना। तहार मरद पैदा, बड़ी मरद पैदा के रहा तू। कहाँ चला रहा मरद? एसी के बस बुक कराए लेना, निकरी थे बेंगलोर। हे भैया, ना जा, लौट आओ घरे। हो तू कि झांट हो तू? त मने सारे बिलान दसवा, हमरे मूड़ काटे ते का मिला रहा रे? तू वही लायक नाई रहे हो भैया, वही मने काहे वही लायक नाई? हमरे देह में खून नाई है? बूढ़ हो गया, अब नाई ठीक परत। मने सारे बुढ़ाई के देखा तो पप्पा। हेला हम दे बतवाली। अरे जाने मन इधर आओ। वाह देखो, हाय रे भैया रे। बापा, छाती फाटत है बिगाड़ू का। ना चुप, तोर दूसर बियाह करवा दे। हेलो, भैया रे। देखा तो हरियन कहाँ जाता। हाय रे दादा, काट फोनो बापा का। काटा यार, ये फोन काट ले बापा। साला बतवा, हम ले। नहीं देख जाई कुल बात। वाह देखो, कोपू का आवाज आवत है। अरे दादा, हम कहाँ जाई जान रही थी, तुम्हें कुल लागे सार। हमें का लागे सार? हाँ। अरे। मैं करी थे, रुका रहा 10 मिनट। खुद काटा फड़ा यार। अब एक बात बता दी भैया, हे जाओ, जाओ, हमें घर से भैया नाक कटवा दियो। अब बाबू हमार कौन गलती है? हम जिंदगी भर रुआ रह गया पप्पा। नहीं, ये अब नहीं का। हमरे जीते जी तोर मेहरारू ना, ना, आई। ना, ना, ना। कहाँ से आई? ए, ए, दूसर मेहरारू आई अब है। शादी कराओ, तहार हमार जिम्मेदारी। नहीं, जाओ तुम बाबू अपन काम करो, जाओ। जा भैया, तो जा भैया, जाओ। बहुत खून खौल के। हे, एक काम कर, अब ओकर तो लइके चले गए उ। हाँ। अब हम तोर दूसर बियाह करवा दी था भैया। एक काम करो बप्पा, हाँ। कहीं चलो वहीं नहीं हो जाओ। भाग जाओ सार, नहीं मार डारब। आजकल के सारे इतना कलजुगाहा लड़का है, बप्पा ही न छोड़ी है अपने।